नमस्कार, स्वागत करते हैं आप सबका तहस नहस न्यूज में। मैं अवधेश सिंह खबरों को करता हूँ तहस नहस। तो हम पहुँच चुके हैं उत्तर प्रदेश के जिला अमेठी के गांव भोसारी में। नो, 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 नो। क्या हुआ? सर, कोरारी, कोरारी। ओ, सॉरी, कोरारी गांव में पहुंच चुके हैं। तो ये अभी जहां हम इस वक्त खड़े हैं, ये कोरारी और सनहा मार्ग है। आप देख सकते हैं आसपास ये पुलिया है, पुलिया पे हम लोग खड़े हैं। अभी हम चलेंगे गांव में, जानने की कोशिश करेंगे क्या विकास हुआ है। तब तक आप बने रहिए हमारे तहस नहस न्यूज के साथ। हम खबरों को करते हैं तहस। दिमाग खराब कर दिए यार, जाते ही स्कूल जा, मत जा, नारंग वारंग सब पूरा मूड खराब कर दिए। हेको केहू देखाते नहीं ना, कोरारी में आई गई। ना। अरे, साहब, साहब। हे, कहाँ, कहाँ, कहाँ? तू कहने लगा, कहाँ जाता भैया? जात है यार, ई नारंग कुआं मर जाब हम। और मरे काहे जाता तू? जानता, झंझट हो गया, बहुत बड़ा लफड़ा हो गया। अरे। नहीं, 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 मारत देखत हा, मरे नहीं चाहिए, खुदकुशी नहीं कीन जात। तू हटा, बताई, दिमाग ना खराब करे। बात ही लफड़ा हो गया है आज। अरे, मारे क्या है? मुँह हम डाल देबे। अरे। तनी दूर रहा, नहीं तू कबर हटा यार, दिमाग ना खराब। अरे। हटा यार तू। देख, ए, कैमरा भाई। देखा। कैमरा देखो, कैमरा, फोकस, फोकस। अरे भैया, काहे गरमान है इतना? ऐसा है हाँ। कि सबसे बड़ा पैसा। हाँ, वो तो हमको मालूम है। अब पैसा में लगे है ना। तो मर जाबे? लफड़ा हो गया है बहुत बड़ा। कौन लफड़ा? यही तो है, तो हम आवा ही लफड़ा सॉल्व करे। बताओ बे तो कुछ। यार, बंदूक वंदूक ले ना आओ। बंदूक भैया। ना मार भैया, अभी माइक है, टन, टन, टन। अरे, रुक बे, सुन बे, शांत रहा। अच्छा, पहले ही बतावा, तू सब कौन न्यूज से है भाई? कबो देखा अरे, ना टीवी में आज तक हमका। अरे, यही तो हम सब तहस नहस न्यूज से ही खबरों का करी थे एकदम तहस नहस। ई जान ले कि हमरे टीवी में केवल 100 चैनल है। हाँ। तहार चैनल 101 नंबर पे है का? नहीं। हमरे के हम कबो देखान नाहीं ना, हम मानब ना, तू न्यूज वाले हमका पहले देखावा। अब की दिखाई, दिखाया। ई का बा? ई कार्ड आई। अच्छा। ना? हाँ। देख लिया? अच्छा। अब हाँ, अब बतावा कौन पैसा, कैमरा लगावा हो, फोकस करा के मुँह पे। एकदम घुसेड़ दे, मुँह घुसेड़ दे हमरे तू। अरे ना, ना, ना। दूरी से ले यार, तबो तो उबे यार। ठीक है, अच्छा, ठीक है। फुल ले ली तो हर का। बढ़िया, एकदम फुल एचडी में बढ़िया खींचे अच्छी तरह से। मरे के बाद लगउबे। हमका जाए दे, हमका पहले देखा भाई, हम जात है बहन, नहीं, उड़बे। पहले तू थोड़ा सब वीडियो लगावा, तू सब वीडियो लगावा बहन, देखा मुड़ी थी। नहीं। अच्छा, जाए दिया, जाए दे, वीडियो बनाओ। यार। जिंदगी बहुत अनमोल बा। चला, चला। कहाँ अनमोल बा यार? अब हे, कैमरा यहूँ लगावा यार। अच्छा। मारे वारे के नहीं चाहिए, जानता है? अच्छा। हाँ, जिंदगी बहुत लंबी है, बहुत कुछ कह सकत है। अब पैसा का आवा, पैसा तो बहुत आवत जाया करे। तो यार, एक काम ना करते, हम लोग पैसा नहीं है, बेरोजगार घूमते ही थोड़ के यार, तू नौकरी वोकरी लगवा देता अपने सब। नहीं, नहीं, चलो हो, कैमरा। अरे हे यार, हे सुनबा यार। अरे यार, हटा। हे देश में बहुत बेरोजगार यार, कुछ यार। गलती कर ले तोरे लगे। ए, कैमरा बंद कर, बंद कर कैमरा। ऐसा ना करा भाई। 20 लौंडा लेके मार। मीडिया वाले हड़ताल कर रही है। देखा खुलेआम, अरे ओपन है हमारे पे। देखा खुलेआम धमकी देता है। अरे जुतवा, जुतवा, जुतवा। अरे, ई का भा? ते साला जुतवा फाट डाई। देखा ओका पहले मारा। ई असगुन होई गया। पकड़ेगा, पकड़ सारी। जूता हमार। मैं रुक, रुक, रुक। ले, ले, पकड़, पकड़, पकड़। रुक, रुक, रुक। अब कैसे चली हम? ई पोजीशन हम सबके वो समस्या सुनी है। आवा तो का बा, बता दिन जे फाट गवा तोहार। साला। थूक दिया। थूक दी? थूक दिया, गुस्सा थूक दिया। आज फाट गया तोहार। का फाट गया? अरे वही जुतवा है, यही का बा? तू जूता फाटा, पैंट ही डिजाइन ही है। हाँ, सही बंदा से रेला रहा है। आओ चला, और रिपोर्टिंग करा, बचाई। नहीं, केहू ना बचाओ। काहे का? कहावत सही कहे, नेकी करे बदी हेन समझ लिया तो चला आगे। अब आपकी जुतवा फाड़े है, हाँ। अगर पैंटवा फाड़ देता? तो चड्ढी पहिरे ही ना। पहने यार? हाँ, और का हुआ, तू जानता? और बताऊँ बे? और बताऊँ का? अब जोन भाई ने बोआ जाता है, चलिए उनसे पूछी का बोआ है। चला, आओ, चला, चला। चला। लेकिन ऐसे आदमी के देखे नहीं तो कहते फिर पकड़ के थुरा ही लागे। अरे बुढ़वा है, तो चला। जुतवा ही गंवाए ही। का बाटे? मिल गई। और ढंग से बात करिया, नहीं यहू मारे। ए भैया, नमस्ते, नमस्ते। नमस्कार, नमस्कार। अरे रो। और सब घरे बाटे? की है हो तू दू जने? भैया, हम सब अही न्यूज वाले। अच्छा, न्यूज वाले? हाँ, तहस नहस न्यूज चैनल से। तो हियाँ का करे आया है? हियाँ हम जा कहूँ खबर वबर छापा? बस वही ताईं आवे ही, खबर का तहस नहस करे। तहस नहस चैनल आ किया है, एमा किया तहस, एमा किया नहस। अरे हम नाश करे थे तहस। अच्छा, तहस नहस। हाँ। तो हियाँ नाश करे आया है कि तहस करे आया है? नहीं, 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 हियाँ खबर लिए आवा ही। पहले खबर मिले तो फिर हम दुइ जने तहस नहस करब। का करता भैया हियाँ? ये देखत नहीं है तू, आंधर भेड़िया तू। नहीं, आंधर नहीं। ये तहस करे आया है मेड़िया का। ये में कुछ बोवा है का? गोलकना बोवा है। गोलकवा का होत है? इनका बता दे, गोलकना का होत है? बता दिया हम। ए मुँह तो, ए अबे, गिने बताए हैं जूता फाड़ के। ए मुँह, ए मुँह रिकॉर्ड कर। गोलकवा का होत, गोलकवा? गोलकवा होत, बैगन होत है, आलू होत है। त एमा बैगन बोवत है? ई बैगन ना है, ये तो बतवैया है। हाँ, तो बताओ बे, क्लियर कर दे, तू तो घुमावत है जैसे हुआँ तो जानता है बैगन, जलेबी है। बैगन ऊपर फरत है। हाँ। आलू नीचे हो, तो जान लिया तू आलू है। अच्छा, आलू। हाँ। आलू के सीजन चलती है। पता नहीं कहाँ के रिपोर्टर है। एमा आलू बोवत है। हाँ, ये तो कहता है, तुमका पगलाऊ ही नहीं पता है कि बैगन ऊपर फरत है, आलू नीचे फरत है। तो जान लिया आलू है, आलू मेड़ी बोई जात है। हाँ, तो यही ताईं आवा है ना, किसानन से जाने का, हाँ। तनी कुछ जानकारी हुए कि आलू कहाँ बोई जात है। हाँ, तहस ऊपर करे के लिए। तुमका बता दिए, यहू तहस कह दिया। अगवा जानकारी मिली, पूछा। पाए जूता उता। पूछे चाहता है, ई पूछा। हाँ, हम सब आवा ही कि विकास के बारे में जाने, जानकारी लिए कि विकास कितना भा है। विकास देख्या? विकास तो वैसे, विकास के बारे में तो हम बतवैया ही जवान। हाँ, हाँ, विकास के बारे में बताओ, तो वही दोनों जने एक काम ही कह देते हैं। हाँ। पहले हे ला माइक हमें दे, अब बताई हम तोहार रिपोर्टर। अरे माइक पर देखे रह गया था हम। बाबा फरुआ, हाँ। ओका उठाई के ए पे माटी चढ़ावा। ए ना, तू आवा। ए नहीं, चढ़वा लिया। नहीं, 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 तू फोकस कर चेहरे पे। अब ई बतावा, हाँ। विकास के बारे में पहले बताई, चढ़ाए के बाद बताई? पहले चढ़ाई दिया। बताई दिया। पहले नहीं, पहले माटी चढ़ाओ। माटी। ले माटी चढ़ाओ। तू बताए जा इसे, हाँ? हाँ तो भाइयों एवं बहनों। भाषण नहीं दिए का है, विकास के बारे में बतावा कि तोहे गाँव में कैसे विकास भा है। अरे तहस हम वही करने चल रहे हैं। कैमरा लगा हुआ है, एक तमाचा मारो। माहौल गरम आ गया, सब देख पड़े हैं। कौनो मजदूर काम करत हुए मिले, आ ऐसे रिपोर्टर दू जने चला आया हुआ है, अब माटी चढ़ावे लागे, ई है विकास। कौनो मजदूर जो ना काम करत हुए, भूखा पियासा हुए, लाके पानी पिया दिया, ई है विकास। नहीं तो हम ई पूछत ही कि सरकार कौन विकास करे है? सरकार? हाँ। सरकार के बारे में तो। आजकल योजना माइको छोड़ दे, माइको छोड़ दे, वैसे बोल सकते हैं। सरकार आजकल योजना चलाए है, हाँ। फ्री में शादी हो जाता है। हाँ। और शादी होए के बाद सब ओमा विकास विकास है। अच्छा। हाँ। विकास देखे कुछ? विकास बताए तो दही, दो विकास आ चुका है। दो विकास आ चुका। अब तीसरा विकास आवे वाला है, 9-10 महीने हो जाए तो आज ये न हो। तो ई सब विकास के करिस? एका ही गौना वाले के हैं। गौना वाले विकास करे? हाँ, और मिल जौन गए। बाहर वाले? बाहर वाले का उखड़ी हैं? बाहर वाले में तो तू, तू कौन विकास के है? आवा मेड़ी चढ़ावा, विकास करा। नहीं, हम मेड़ी चढ़ावे ना आवा ही, हम रिपोर्टिंग करे आवा ही। रिपोर्टिंग यही में करे ही, रिपोर्टिंग होए। चला, साथ नाथ फरुआ उठाओ, तो उठाओ। गया, रेला गया फिर। नहीं, नहीं, नहीं। गया। रुका, रुका, एक मिनट। मैटर गंभीर। वाह, वाह, वाह। वाह। वाह, वाह, मार दो। ए, छोड़ा। ये सारे। भागा, भाग। ए भैया। ये हलुकानिया। पता नहीं कहाँ का कैमरा मैनवा सार मर गया वो। ओ पेले है। अरे हम। कहाँ, कहाँ पेले? रोवा ना, नहीं फिर आ गई है, फिर पेले लगी, चला चली। चला, ऑटो रिक्शा करके पटना लेकर चली। चप्पल उप्पल का तो खरीदा। हाँ, बहन खरीदब और रिपोर्टिंग करा। बहुत हैं हरामी। अरे राम। कैमरा लगाओ। कैमरा लगाई, फिर अबे सुधरे नहीं तू। चलो, स्टार्ट। बहुत पेले हैं तू का। हेलो, नमस्कार। हेलो, नमस्कार। हम तहस नहस न्यूज़ से रणधीर सिंह। यहाँ कोदारी हिलसा आए थे, पब्लिक हमको दौड़ा दौड़ा के पेली है। सरकार से बहुत ज़्यादा रुष्ट है। हमारी जगह पे अगर सरकार यहाँ पे होती तो बहुत पेलते। अरे हाँ, बहुत पेले हमको। बस, आज के लिए बस इतना ही। कैमरा बंद करो। दर्द तो देखा है, चला चली, चला। हमरो लिए दुइ शब्द कह दे होते। दुइ शब्द। नहीं, अब चला, अब रहा दिया। चक्कर आवता है बहुत। पिया लगा है कायदे। ये मुँह सुखाई गया रे। अरे। चला पियाई दिया गवा। का? पानी। हाँ, चल देख कतौ मिलता। आवा। लेकिन बचाई चले भाई। आवा, गहा नहीं आओ। नहीं तो अबकी गए।